चलफिरा, हे चलफिरा, लियो दूधवा लइ जाओ, धइ दियो। अरे राम हो, हे भगवान। ई का होइ गए हो? तोहरे इतना चोट कैसे लाग गए? तू भैंस दुहे गए रहो कि भैंसिया से बाजे गए रहो तू? कहाँ से तोने इतना? बताओ हमें। अरे कुछ पूछो न चलफिरा। अरे राम हो, भैंसिया दुहत रहन वह निश्चिंते आपन बैठ के आराम से, और मुन्ना के वह नतिया खेलत रहा पिछवा। अरे सारे के ना जानी काव सूझा, भैंसिया के उ खोज दिहिस पिछवा से। अरे काव बताइ दी, जौन लात मारिस है हम्मे कि तीन ढुनमुनी खाएन है, एकदम जान लियो कि बहुत अड़बंगे मार दिहिस है। हम्मे तो लाग कि मरिन जाब, कुछ देर तक ससुइये ना आए हमरे। लेकिन कौनो रकम बच गए हैं, दूधो थोर बहुत बच गए बाय, आधा से ढेर तो आइ गए, लेकिन मतलब भरे के बाय, लियो ले जाओ धरो। अरे राम हो, हे भगवान। ई हमार पाप हुए, ठीक है? मने हमरे जिंदा रहते तू दूसर मेहरारू के ख्याल दिमाग में ले आयो, तो आखिर अब का होई? दयो देखत हैं कहूँ न कहूँ। हम इतना साफ सुथरा मनई, बताओ, कबहु हमरे मन में कौनो पाप नाई रहा, और तू पाप लेहे घूमत रहो, तब पाई गयो अपन मतलब भरे कहिया। कल्हिया संझवा के हम छोड़ दे रहन तुहें, न जानी का हमरे मन में आए, तुहें नाई मारन पीटन, तो भैंसिया मार दिस, पाई गयो खाए भरे कहिया, बैठो चाहे छह रोज खट्टी। अरे अब ना मौज लियो चलफिरा, हमरे यही भकहलिया में जौन लात मारिस भैंसिया कि का बताई तुमसे, लाग कि परनवे निकल जाई हमार, लेकिन बच गएन कौनो मेर, यह जानो धन्य मनाओ कि हमार जीव बच गए। ना, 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 तू मरबो नाई ना, इतना जल्दी कहाँ तू मरबो? जब तक कुल भोग नाई लेबो एक एक करनी आपन, जवन जवन तू हमरे साथे करत बाट्यो, तब तक तोहार प्राण नाई निकले का जाने रहो। अब ये मुन्ना टुन्ना अपने नाती नाई संभाल सकते, हैं? इन्हें इतना छूट कैसे मिल गया? उनके इतना जगह जमीन है, वहाँ जाके खेला उनके नाती नतकुर। ये हमरे मोहरा का मरे चला आवत हवे। अरे रहा दियो, ना बोलो, अटीदारी पटीदारी की बात हुए, लड़िका हुए, कई दिस वही चिबिलपन का बताई देई हम। वकर चिबिलपन तो जान लियो कि जग जाहिर है, वो केहू के छोड़ते ना है, सबका गौवा भरे के एकदम धत बोलाए धइ दे है, जवन लड़िका है सार कलजुगहा, कि का बताई दी तुमसे। वो चाहे जवन होए, हमरे मोहरे जो देख पड़ गए आज के बाद ना, तो पकड़ टेंगरी पटक दिए, तुरंते प्राण निकल जाई उनके। ठीक है, उन्हें जाके समझा दिहो, दोबारा देख ना पड़ जाए हमें, समझो? अब जैसे तू वह दिना हमरे बिछिया छेदे रही हो, आनंद लिहो रहा, वैसे आज हमें बड़ा सुख मिला। का बता दी कितना सुख हमें मिला यह बात का सुन के। राम दे। अच्छा ठीक है, वो खटिया वाले आओ, बहरवा बिछा लियो, और लाई कुछ मली वाली तोहरे। हाँ, नाई तो चले तरसे लागो कहूँ तू यही उमिर महिया। हमरे खटिया वटिया उठावे के शक्ति नाई बचा बा बिल्कुल देही महिया। एकदम जान लियो निस्तेज होइ गए देहिया भर, का बता जाई तुमसे हम। अच्छा ठीक है, थोड़ी देर रुको, बस हम आए थे, दूधवा धइ ली और थोड़ा तेल ले आई करुआ, बस 2 मिनट रुको, आई गए हम। अरे राम हो। सौ दाई समझाएन कि हमसे चाल चूलिया न कीन करो, बहुत ढेर खुराफात दिमाग में न रखा करो हमरे खिलाफ, नाई तो दयू तुम्हें बख्शिए नाई। हम बहुत साफ जीव के मनई हन, लेकिन ये आदमी बिल्कुल माने के तैयार नाई है। हरदम खुराफात, देश के अपवाद दिमाग में घूमा करी, तब दयू देखत नाई है, दयू देखत है, दई देत है ऐसे तका। यस है चलफिरा, हमरे कुछ करात नाई है, इतना दर्द हमरे देही में है कि राम दे हम तुमसे का बताई देई, एकदम बोली करात नाई है। तू तेल लगाए पाओ लगाओ, नाई रहे दो भैया, लेकिन बोलो ना, ठीक है, हमसे बर्दाश्त नाई है, एकदम जान लियो। का होई गे चलफिरा बच्ची? सुखे भैया का सुनन भैंस मार दीस करिए रे, बहुत ढेर लाग गए का? अरे पूछो ना जीजी, वह मुन्ना क नतिया आए, भैंसिया दुहत रहे प्रेम से बैठा, पिछवा से हुँसाए दीस भैंसिया, वह न करिए रे मार दीस बेचारू कहिया ढेर लाग गए इनके। अब वह मुन्ना जवन बाटे, वही अपन लड़का बच्चा नाई संभाल पौते हुए, हैं? बताओ यह। अरे ना पूछो बच्ची, उनके लड़के तो गाँव भरे महिया सबका परेशान कई के रखे हैं, का बताई देई। केहू करई बिरवान तक नहीं हो देते, उचार डारत हैं जैसे जामत है। बड़े दुष्ट लड़के हैं, का कही उन्हें हम। मने सुखे भैया जब अस्पताल अस्पताल ले जाए काम लागी तो बतायो, हम नैहर दिन के बाप का पठाई दिले यहाँ देखाए आवे भाई कहूँ। तू खटियावा पर आ, तुम्हें देखे लागत है ढिया चुराई गयो का? नाई भौजी, लइ न जाए के परी कहूँ। चोटिया तो खैर लागिन गए बा, लेकिन यह में नाई लागे कहूँ कि अस्पताल जाए के परी। यही बकहालिया में लाग गए करियरे थोड़े के, तो यह वजह से हम लेट गए, बहुत ज्यादा तकलीफ हमें होइ गए। लेकिन अस्पताल नाई जाए के परी भौजी, का बताई दे लड़कियन के आदत, ये बड़े चपराहा लड़के हैं गाँव के भाई।